टकला हमें मार के भगावा। पता नहीं अपने आप का काऊ कहा थी। हमार शादी ना हुआ देखा, तुम शादी करबे। अपना शादी करियो। का बेटवा? हाँ दादा। बेरनिया वाला खेतवा गोड़े लायक होई गा बा, चल ओका गोड़ गाड़ दी और टाइम से बेरनिया डाल दी। हम ना जाब, इतना तेज घाम होत बा, तुम्हें देखा नहीं भाई। ओजोन पर के छिद्रा पूरा छेदई गा बाय कि तोहन पर थोड़ा घमा गिरत बाय। तो हमरे सबसे ज्यादा घाम लागत, हम मरे ना जाबे, ठीक है? हम मरे ना जाबे। तोहरे सत रहन ना, 10-10 बीघा के गोड़ गाड़ के एकदम बाहर जात रहन तीन टाइम सवेरे सवेरे। तो वही जा सकत हो, जाओ, चला जाओ। ये हड्डियाँ कमजोर है के बाद जौन मन का तुम बोल लियो। हाँ, तो वो हमसे उसे नहीं, मतलब तू हमें लायक होबो। अब कहाँ से लायक होबो? कहाँ से लायक होबे तुमका? हम नहीं जानते। अगली बार जानते हो, झूरा पड़ा रहा, कुछ भवा नहीं है। हम सभी बाप की टाइम में डाल दी, जो न कुछ होए वही जाए, खावा के होए जाए। हम जाब, हम ना बस तू, घरे यार, मतलब। एक मौनी चाउर बचा बा, चाउर और रही नहीं। हम नून रोटी खा गुजारा कर लेब। नून रोटी कहाँ से पाबो? तो तू हो नहीं, तू तो ऐसे लाई देवा करबो। जाओ ससुरो, कुछ ना करो, तोहार ब्याहवा ना करबे, ऐसे रंगई रहबो। नहीं, ब्याहवा होई जाए कौने खान, तो तोहार बताओ, तोहार हाथ है गोड़ तोड़ब लाठी लेके। का कहो? कुछ नहीं दादा, कही तो भाई कि एक दान ब्याहवा करवा दो, तोहार ऐसे गोड़ मीन जाबे। फलाओ, फलाओ ना हमसे, अब ब्याहवा नहीं कर। अरे दादा, काहे गुस्सा दादा? ऐसा गोड़वा मींजे। गुस्सा उस्सा के बाद में गोड़ ना मींजे। चलो हम खेतवा गोड़ी मींजे, कतई मारू। कतई ना मींजे दादा, चलो तार खेतवा गोड़ी बा। जब ऐसे बात ना तू वो वैसे रहे। अरे दादा, चलो खेतवा गोड़ दीत बा दादा। खेतवा नहीं है, दादा, तो ब्याहवा ना हो। काहे दादा, यस ना करो दादा। अरे पास खुरपा है नहीं, फुर्ती कौड़ी जा, तू कौन भगावा? चलो हम खेतवा गोड़ीत बा यार दादा। सब काम है, तू वैसे मैं गटई देबो, गटई है, भले गटई ना तब ऊपर। नहीं, तू ऐसे है गोड़ मिंजो, गोड़। राय दू, तुम दो रोटी बना के सुख सुख खाई था ना, अब वो ना खाई। नहीं दादा, तने नहीं गुस्सा चाहिए अपने नाती के ऊपर दादा। अब है ना, जब तू ऐसे बाटे, अब वो आज वो अरे दादा, हम तो मजाक कर दे, तो जानते हो दादा, नाती मुआ करत है। ऐसे मजाक करा जात है? अरे दादा, गुस्सावा नहीं दादा। तुमका मुआई था ना, दिल पे लाग गया, दिल पे ऐसे कह दियो है। हाँ दादा, अपने दिल में बैठा है। दिल में? हाँ, दिखाए दिखाओ, ऐसे चीर के पे तुम्हें। चीर के? सही? हाँ दादा। गोड़ तो लागत बा। हाँ ना, तुम्हें बहुत मोहाइत है। मोहात तो यार, लेकिन यार, कब्बो कब्बो तू नाटक कर देते। अरे दादा, वो तो नाती है, वो मन दादा में चला करत है। अच्छा, चलो, फिर बड़ा वाला आ जाए, फिर मेरा नहीं डाला जाए। हाँ, एक दाइन बियाहवा होई जाए दियो, तो तोहर बताओ, आवे दियो। का कहो? जौन करवा, करवाए लियो। कुछ नहीं दादा, कही बार तुम्हें पकवान खवाए। अच्छा, अच्छा, ये सब कहा तो? चाय बनाए, रोज जौन करा था, कर ले, मना करा तो तुम्हें अरमान से बढ़िया खटिया बैठा रहे हो, भाषण ये बतायो। हाँ, और का? लेकिन तू तो ससुर लफंगा ही है। हम तो लफंगा निकल गया ना, लेकिन वो तो रहे सही। अच्छा, अच्छा वो? हाँ। कौन पता है, भगवान की कृपा होए, बहुत बढ़िया नाती मिले, नातौनी मिले। अरे, चलो, खेलाओ, चलो, गोली सब छोड़ो। हाँ, चलो दादा। तोहार बियाह नाम करा दे। हाँ, लेकिन ना गोड़बो तो बियाह ना करो भैया। अरे, चलित बा दादा। हाँ। हाँ, चलो। हम ना जाब गोड़े, अब तू ही ना अकेले गोड़। जाना करो। चलते हो, ये देखो, हड्डी उड्डी दिखाए लागी जो हमारे। क्या कर ले गोड़? ठीक बा दादा, करवाए लियो, वही तो रात तोहार बाय। चलो, जाओ, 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 हाँ, जाओ, जाओ, जाओ बेटा, हाँ, बैठा गोड़ किया तो, हाँ, और घास वास सब बीन लियो। हाँ दादा, टेंशन ना लियो, एकदम पूरा साफ है, हाँ। लेकिन हुआ देख यार, सब देख हमरे। अरे, हम बहुत बढ़िया दुल्हन बा, देखे। हाँ, देखे हो? अरे यार, तू तो हम ये मार तू का चिढ़ावत रहन, लेकिन तू ऐसे आइए बाटो, बहुत बस दादा, आप बोले ना, हमें तोरे ऊपर विश्वास है, पूरा विश्वास है। बहुत बढ़िया पता है, चाहे जय रुपया लाग दे, लाख रुपया लागी, पूछो ना, बहुत बढ़िया है। हाँ दादा, बेच दिया एक आध खेत। हाँ, एक खेत तो है, तो है, ताने बेचब। हाँ दादा। हमार खेत तू गड़ा सकत यार। एक नाती है तोरे। एक नाती है, ना बेटवा जनते हो, हाँ। वही तो हमारे पापा हुए वैसे रहा समझन नहीं आवत। एक रुपया भेजते नहीं, अब बेचारा तू हियाँ मरत हो। वही, वही। तोहू को मरबे, टेंशन ना लियो। करवा लियो जौन करवाओ खोई बुढ़ऊ, वही मेहररुआ तुम्हें मार खोबे आवे दियो, बस बहुत तोहार नाटक देखी थे। तो सदिया तान करी बा, नहीं तुम्हें इतना मार मार दीत ना। एक बेगान सदिया हो जाए दियो, पकवान नहीं तुम्हें पकवाना खोबे। अरे दादा, चाहे जवन करवाए लिए भाई, एकदम दिमाग खराब करे है। बताओ, अब भाई हमार कौनो उम्र बा खेते में काम करे का, लेकिन नाही, जाओ तो जाओ, नहीं शादी ना करबे। नान भरे गेदहरा का मार डरिहैं खेते में कह के। हाँ। करी घामे घामे काम, हमर जर गइल चाम। अरे का जरल बा हो? करी घामे घामे काम, हमर जोर गइल चाम ले ले अइता किरमिया गोराए वाला। का बुग्गन, का करत हो? पहाड़ टेलित बाय। पहाड़ टेलत हो, खेत गोड़त हो? जब देखात बा तो का घंटा पूछत हो? अरे पूछ लेन, का नर्रात हो? काहे नर्राई ना यार, तुम्हें देखा ना, ऐसे मूड खराब बा, अब उल्टा ना बोलेउ। का भा मूड खराब बा? बस पूछो ना हमार, कब्बो हमें खेतन देखे हो? ना, देखन तो नहीं यार। हाँ, बस जान जाओ, इसके पीछे बहुत बड़ा रीजन बा, हमार दिमाग खराब करे आज हमार दादा। काहे, का दादा दिमाग खराब करे हैं? अरे यार, का बताई यार, कहा जाओ खेते में तो तोहार शादी करबे, नहीं शादिये ना करबे। अच्छा? हाँ। तो ई के कौन रीजन है यार, खेते में जाए तो शादी हुए, नहीं शादी ना हुए? वही तो यार, उनका का बताई, कहा थे कुछ करबो ना तो तोहार शादी न करबे, जाए सदिया हो जाए दियो ना, यही कुदरिया से अपने मेहररुआ के जवन मार मरवाउब ना, उनहू याद करिए कि अरे यार, ऐसा ना करो, बूढ़ पुरनिया आदमी है। नहीं, वो उनका तू बूढ़ पुरनिया कहा था? हाँ यार। वो हमार दादा हुए कि कसाई हुए? हम यार खेतवा न गोड़बे, हमार बाबा कहा थे तो सदिया न करवोबे। अच्छा, खेतवा गोड़े से बाबा सदिया करावत ही? तो यार, तुम्हें घंटा रामायण बताई बे। तो फिर लाओ यार, खेतवा हमहू गोड़ी। ले यार, कितना बढ़िया आदमी हो यार, ले गोड़ो यार। अब यार, हमहू खेतवा गोड़ी थे, सदिया हमरो होई जे। तो सदिया कब बे? अरे, तो बाबा करइहे ना खेतवा गोड़ी थे सदिया। तू यार मूड ना खराब करो, ठीक? गोड़े हुए गोड़ो, नहीं ना गोड़ो, ठीक? अरे यार, गोड़े दियो यार, तो ना हमरो सदिया होई जाए यार। हमें तो कुदार छोड़ दियो बस। नहीं, कुदार तो ना छोड़ा। छोड़ दियो यार। नहीं, खेत हमका गोड़े दियो यार, तो बाबा शादी करइहे ना। यार, हमार हो जाए दियो, आप तो कह दियो। अरे, दोनों साथे करा दिए। का दोनों यार जोड़ी भाई? हाँ। अब्बा मार दिया, अब्बा। अब्बा हम मार दिया। हाँ, ये तो छोड़ दियो, बता दियो। कुदार तो ना छोड़ो, हम शादी करब हम। कैसे ना छोड़बो? अच्छा, बाबा हमार शादी करइहे। नहीं, तो मार कुदार छोड़ो, नहीं तो अब्बा अब्बा हम मारे लागब। यार, अब्बा मार दिया, अब्बा, आता टकरा छोड़। हम मार दिया, जान लियो। अब्बा आज सुनो ही दे, आज होई जे फिर। आज होई जे। हम खेत गोड़ी था ना, हमका खेत गोड़े जो शादी करे के है हमका। हमार शादी ना हो। तो रोते जाओ, अब हमार शादी हुए, तो दादा हमार शादी करइहे अब। ई टकला हमें मार के भगावा। पता नहीं अपने आप को का कहा। हमार शादी ना हुए दे, का तुम शादी करबे? अपना शादी करी।